चला ठीक बा, तब चली। कहाँ जाबे? सपने में। तू भागा यहीं से, भागा, भागा। भागा यहीं से। सपने, सपने, सपने में। पता ना हमरे भाई के ड्रीम 11 वगैरह में काल करोड़पति बनेन कि नाय बनेन। अब भाई आइए खुदे बताइए बनेन कि नाय बनेन। का हो छोटे, का हाल बा? ठीक बा। अच्छा, ई बतावा। हाँ, बोला। काल तू ड्रीम 11 लगा रहे हैं, जीते कि नहीं जीते? काल यार हम 1 करोड़ रुपये जीते। कैसे हो? का बताई भाई यार, सपने में। कैसे लगा थे? तू लगा रहे, कुछ जीते कि नहीं? का बताई यार भाई, हम आपे काल फटी चड्ढी बेच के ड्रीम 11 लगाए हैं। यार तू हम बहुत बड़ा गरीब है, हाँ? यार भाई लगाए तो रहे, जीते हैं। कब हो? पर सपने में। यार मजाक जिन करे, ई बतावा कबो जितबो करबे कि नहीं? यार ऐसे लगातार लाग रहा, एक न एक दिन अउबे करे। हाँ सही कहते हैं, लाग रहा कबो गंगम तो जम्बई करे। कैसे लखाते हैं? अपन सुशील जाना थे? हाँ जानी थी। ड्रीम 11 में 1 करोड़ रुपये जीते। कब हो, बताए नहीं? यार, हम पूछे, बताएं सपने में। आज एक काम करे संझा के। का हो? सब मिल के ड्रीम 11 लगा ले जाया और देखा के कितना रैंक रहत है। यार भैया, हम हाथ जोड़ते हैं, हम ड्रीम 11 अब ना लगाऊ। का करे हो? यार, एक थार जीते के चक्कर में हमार दू थार के पैसे ड्रीम 11 में चला गया। यार, तोसे बड़ा चूती के होई नहीं है। जौन तू फालतू ड्रीम 11 में पैसा खर्च कर दे, वो थार ले लेने होते हैं। यार भैया, वो पैसो सपने में गया है। एक काम करे, तू सदी सपने में कइ लिहा, ठीक है? चला ठीक बा, तब चली। कहाँ जाबे? सपने में। तू भागा यहीं से, भागा, भागा। भागा यहीं से। सपने, सपने, सपने में। जिंदगी खराब कर दिया सपने, सपने में। चूतिए। आवत है मऊ।